लिया नानी कइहाँ, आज रक्षाबंधन है, हमार बिटिया सबेरवा से आवत होई तैयार वैयार होई के, ई नहीं कि पूड़ी सुहारी बड़ा पकवान बनाई लिए, खर्रा मार के सोए रही, सोए। वा रे मोटकी, मोटकी। देखा तू भैया बाबू बहिनी लोग, यहाँ ही के दशा, ई नहीं सोचत कि आज त्योहार आई के होश नहीं ना, आराम से परी खर्रा लिए रही। संझा कइहाँ उर्दे के दाल फुलवाई दीना रहा कि बरा बरा बनाई ली, समा बिटिया आवत है। अरे मोटकी। हाँ, नींद खुलि गए। का सासू अम्मा खपड़ी पइहाँ मारी, होरा भूजे। आँखी खोल लिया, नींद खुलि गए होई तो। आय मोय मैया, तुम तो सामनवा ही खड़ी, हम जानी कि जौन सपनवा मइहाँ है, खड़ा तो है। काली संझा कहन है कि दाल वाली फुलाई रे दे, आ माठा वाठा के बरा फुलाई बनाई ली, समय बिटिया कइहाँ चंपा चमेलियन का बड़ा प्रसंग है। आराम से खर्रा लइके सोए रही, कबे बनई है तो कबे फूली है। अरे सासू अम्मा, टेंशन काहे लेतू? अबहिने देखा, जौन है पीस पास के बहिने शुरू कर दे, तुम टेंशन ना लियो। ये किनारे चुप्पे चाप बैठा बहिनी, हम जल्दी फटाफट करे देइत है। आखिर हमहू तो नैहरे जाए का है अपनी। फटाफट करे देइत है। अबे ना जगावे तो आराम से सोवा करते हैं। बतावत फटाफट करे देइत है। देखी तो नानी कई बजे तक का तुम्हारा खाना तैयार हुआ था। जाए हम बैठी जाए, फटाफट करा, हमार बिटिया आवे पहले पहले खाना वाना बनी जाए के चाहिए। दोनों पहुनवा आवत ही, फटाफट बनाई दिया हाली से, ते त्योहार का दिन हुआ, कऊ आए पर आए। ई सासू अम्मा था, बिना मतलब आई कइहाँ जौन है कि चिल्ला के आदत ही हुआ था। ला सुबेर होइगा, पहले ओगा कर लई हम। एक दो, एक दो, एक दो, एक दो। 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 चलो, 5 मिनट तो होई गवा हवे। अब जाई अपन नहाई धोई के खाना पीना बनाई जाए। अरे मोटकी, बस कर, होई गए, बन गए ऐश्वर्या राय कटरीना कैफ। ए झिनकू के बप्पा, अब देखे ना हम 8 दिन में कैटरीना कैफ तुमका बनवाए के ना दिखाई देई तो। तुम्हारी तरह हमहू एक हड्डी के होई के दिखाउब तुमका पतरियाई के। अच्छा जा, जा, खाना बनाई दे, हमारी बहिनी होती वहीं चंपा चमेलिया होरी। हाँ, हाँ, जाइत है, जाइत है, बस होइगा, होइगा। चलो अच्छा ठीक है, खाना वाना बनाए दई तुम्हारी बहिनिन की ताई, आ हमहू कइहाँ रक्षाबंधन कराए ला चला, ठीक है? अपन साइकिल वाइकिल पहले से बनवाए लिया, जाए के बेरी ना कहे कि हमार साइकिल पंचर है, काहे से हरदई यहाँ नखरा करो तो जे दई रक्षाबंधन आवत है, जे दई रक्षाबंधन आई, जे दई कहीं हमार साइकिल पंचर धरी, पहले से जाइत है, बनवाए उनवाए लिए जाए, तब तक हम खाना वाना बनाइत है। अरे हमार साइकिल वाइकिल सब बढ़िया एकदम टिप टाप कराए के ले आना है, तो जा हाली से बनाए ले जा, तो इका बार रक्षाबंधन करावे ले चलबे, पहले हमारी बहिनीवा तो आए जाई। चलो ठीक है, जल्दी से बनाए ले, फिर चला जाए। हो भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। अरे बस कर, बस कर, बहिनन से ना गाउब शुरू कर। जब अपने भैया के दुआरे जाइस, तो हुआं गाइस जाए राखी बांधे मइहाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। या मोटकी, जय बार रक्षाबंधन आवत, बड़ी खुश होई जात है। चलो, आराम से बैठी जाई, बनाई लिए, हमारी बहिनी आवती हुई हैं। चला, अतने बार ऐसे सूखी झोरी रख ली ना, अतने माठम फुलाई दी ना, फटाफट हाली हाली बनाई दी ना। नंद नंदोय हमारे आवत हुई हैं, जल्दी जल्दी बनाई खवाई दई, बनाई खवाई के महू बढ़िया झमकउआ साड़ी पहिर के चली दई फटाफट। ससुरे से आवही ननदी हो, नैहरे मा पहुँची हो, नैहरे मा पहुँची हो, अंगना मा ठाढ़ी हो, अंगना मा ठाढ़ी हो। हो भाभी कहाँ गए भैया हमारे, तो रखिया हम बंधबाई, रखिया हम बंधबाई हो। हो भाभी कहाँ गए भैया हमारे, तो रखिया हम बंधबाई, रखिया हम बंधबाई हो। पतोहिया रे, अरे पानी पत्ता लइके निखरिया, हमार बिटिया आई गए। लिया, हमका लागत नंदा आए गए। आए थे सासू अम्मा, आए थे। पानी ले आई। चला, बरा ओरा बादी में बनउबे, जौन थोड़े बहुत रहि गए। पहिले हम जाई अपन नंदा का पानी वानी दई, राखी वाखी बांध लिए तो सबका खाना वाना परसी। बहिनी वाली ऐसी हमार बरा वरा तके रहा, कहूँ ऐसी कुकरी वा बिल्लरी वा ना आई जाए तो नहीं खाए खोई जाए, अपन तके रहा बहिनी, पानी वानी दे आई नंदा का। हाँ? चली देखी, लोटिया नहीं मांजी, मांजी लई जाए पहिले। बांध दे बिटिया, बांध दे राखी, बांध दे। अबे आवत होई छोटकी बहिनी वा तोरी। अरे अम्मा रतवा महै आवत, हमका फोन करिस रहै। ले बहिनीवा बांध दे, अच्छा जल्दी बांध दे। हे बहिनीवा, अरे अबकी रक्षाबंधन आवा यहाँ, तो जलेबी लइके आई, अरे अउ कौनो नीक नीक मिठाई ले अउती। अरे भैया, उ का है ना, हम कहन जलेबी लिहे जाई हियाँ, अब भाई चाचा दादा खिया सबके खिया जाए का है, महंगी बैठत जलेबी। वाह रे बहिनी, जलेबी महंगा बैठत, अबे नेग चार के बेरी फिर ना महंगा बैठी, मांगे के बेरी। नहीं, सही तो कहत हमार बिटिया, आखिर कई का कई का मिठाई दिए। अबे जाए का, इके चाचा खिया, दादा खिया, सबके खिया बांधी, अपने पौवा पौवा भर जलेबी सबके खिया दई दई, राखी बांध दई। वहाँ ही तो अम्मा। ले बहिनीवा बांध दे, राखी बांध दे, अच्छा। अरे भैया, राखी बांधी तो रहि जाओ, काहे मारे इतना हलबुलानी है? अरे भैया, उ कहा ना कि पछले साल तो जौन है कि एक ठे बकरी दई के निपाट दिया रहे, त अब की सोचित कि गरु गरु कुछ तो धरिन होइया दिए खातिर। लाई जलेबी, गरु गरु दिए खातिर नियते बैठाए हैं, ना कहूँ के जुरे जुराए तो राखी नहीं बंधती, गरु गरु पहिले करार किहे लेती। अरे तो चुप्पे रहा पतोहिया, आज हमरे बिटिया का दिन आए, मांगे दे, आखिर तहूँ तो अपने नैहरे मांगत होइहै। ए बूढ़ा, हम नहीं मांगे, जौन श्रद्धा से जको दई दिया था, वह हम लई लई था, मांगी जांची तो नहीं इतना। अरे बांध दे बहिनीवा, जौन है कि आसो नहीं ना, लेकिन अगले साल तोहिका हम जरूर दिया कुछ न कुछ। ए भैया, तुम तो हरदम यही तना टरकावा करता, आसो नहीं ना, आसो नहीं ना। दिया तो कही है, वही 100-150 रुपल्ली वाली साड़ी पकड़ाई दिया था। अच्छा ठीक है, तो का लिया है, चल तोहिका अबकी हम देवाइन दई। हाँ, हाँ, बताई तो भैया, पहले राखी तो बांध दई, फिर बताई। हमारी बिटिया, आज के दिन तो बिचारी का मौका मिला था मांगे का। ला, हम अपने भैया का आरती कई दई, राखी बांध दई। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। हे भौजी, इ तो गाना तुहार गावा है, बताई दियो आगे कही बीती है। हमका नहीं आवता बहिनी। हो भैया मोरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे। हो इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है हार भैया। का कहत बहिनीवा? मेरी राखी का मतलब है हार भैया? हो मेरी राखी का मतलब है सोने का हार भैया, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है हार भैया। सुन लिया बनवरीवा, अब की हमार चमेलिया कहिया सोने का हार दी, सोने का हार। हाँ, गाना गाई जाए रही, वही के माध्यम से बतावत जात है। हाँ? हो भैया मोरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मोरे फ्रिज हमको तुम दिलाना, भैया मोरे वॉशिंग मशीन भी दिलाना, भैया मोरे घर गिरस्ती भी दिलाना, भैया मोरे सोने का हार भी दिलाना, भैया मोरे झुमका ऊपर से दिलाना, भैया मोरे सोने के कंगन तो दिलाना, भैया मोरे रक्षा के बंधन को निभाना। देखा तू बहिनी, राखी बांधे आई, राखी बांधे के हमार घर लूटे आई। यही तरन का कहा था, घर लुटेनी ननदिया। अबकी तो हमार बहिनीवा चपरियाई दई, जतना रक्षाबंधन नहीं बांधा आई, या तो करोड़न के सामान है गिनाई देहिसी। अरे भैया, दई ना दिया तू हमरे बिटिया कहिया, हार दई, हार दई, वही का कबा बकरी दई दिया, कबा पड़िया दई दिया था। हैं? अबकी दई ना दिया तू, वही का सोने का झुमकी दवाई दिया, आ का सोने का हार दवाई दिया, फ्रिज नहीं वही के घर में ठंडा ठंडा कूल कूल पानी पी, आ जौन है कि वॉशिंग मशीन दवाई दिया, सब चीज दई ना दिया तू। कौन हुआ कमा धमात भैया बनवारी? अरे अम्मा, तो ऐसा कहत ही जैसे लागत पैसा प्याणन मा फारा थी, प्याणन मा। बूढ़ा के टेटे थ्वारे गड़ियात कौनो। 12,000 रुपल्ली के नौकरी नहीं करत हमार मनसवा, आइनिका दई दई करोड़न के सामान। देखो मोटकी, सुन ली एक बात, तोहिका हमरे बिटिया बेटवन के बीच में बोले का जरूरत नहीं ना, वो बहिनी भान का मामिला है। आज वो है रक्षाबंधन, रक्षाबंधन में यहाँ जौन वो मांगी वो दिए का परी। ये तो अच्छा चपरियाए दिन महतारी बिटिया मिलके। अउ का भैया, हदई हमका टरकाई दिया था, दिया है ना तो का ऐसा नहीं। बूढ़ा अपने बिटिया के मोह ममता में यहाँ बैलाए गई। 12,000 रुपल्ली के मइहाँ नौकरी मइहाँ कहा को घर चलावे, आ कहा इनका जौन है सामान दिए। अरे एक आधी मनई सामान मांगी लिया था, कितनी सामान है कि नाय देहिनी। अरे तो भौजी, अतने बिगहन ख्यात है, अपन बेच दिया, आधा आधा बिसुआ बेच दिया, तो आधा आधा बिगहा बेच दिया, होई ना जाए हमका सामान भर का, कहना रही अम्मा। अब का सही तो कहत हमार बिटिया, बेच नहीं देती रे बनवरीवा, गहना वाना धरी दे, गहने वाने खेत, और दई दे हमार बिटिया कहिया, धीरे धीरे छोड़ाई लिही सो, बेचे के जरूरत नहीं ना। बूढ़ा चपरियाई दिया है तुमका, चपरियाई, सोच समझ के काम करत जायो। अब बांध भाई हुआ, राखी वाखी बंधवाए भाई हुआ, तो चलो लइके हमहू का नैहरिया चलबे हमहू। अरे भौजी, एस कच चली जाई हम, अब जौन है कि खाना पीना ना खवाई हो हमका। बनाए के धर दी, निकाल निकाल खात जायो। यस कैसे हमार बिटिया खात जाई? परसि के खवाओ, खवा के जाए मटकाओ। चलो भैया राखी बांध दीना, अब खाना वाना खाई चले। अरे भौजी, माठा क फुलाई बरा वरा बनाए कि नहीं? हाँ बनाए ना, चलो खा चले। रक्षाबंधन बांधे अउती, यहाँ घर लूटे अउती हमार। यही तरन के कहाँ पे घर लूटा नीना ननदिया। जा मटकाओ, हाली से बढ़िया सजा वजा के थरी हमारी बिटिया कहिया, और दमाद हमार पाहुन बाहर बैठी, सबका दिया जाओ खाना। अरे चला भैया, अब सामान सट्टा जौन गिनायन है, बाद में दिया जाए, तब तक रुपया उपया तो धर दिया, कम से कम 4-5 हजार थरिया मइहाँ। आखिर का सूखे साखे राखी बांधी? धर दे भैया, धर दे हमारी बिटिया थरिया मइहाँ, ना हुए तो ले आई हम। अरे 4-5 हजार कहाँ? अब मोटकी का जाके लइके रक्षाबंधन करवावे, वहू कहिया अब मिठाई सिठाई खरीदे के परी कि ना खरीदे के परी राखी वाखी, कि ऐसे ना छूछी छन्नाने चली जाई। देखी तो तोरे जेब मइहाँ कितने रुपया है? लियो, बूढ़ा यऊ लइ लिया, हाँ बहिने। अब मोटकी अबहिन चिल्लाई कि अब मिठाई नहीं खरीदे और राखी नहीं खरीदे। अब वहू कहिया चाचा दादन खिया लइके जाए 4-5 किलो ले मिठाई। हले बिटिया, हाँ तो पैसा गड्डी निखरी आई। अरे भैया रखे तो है तुमहू। अरे भौजी ओजी कहिया उधार उधार लइके लइ जाए अपन, जौन है कि कहू से मांग लिहे उधार उधार, हमका दिया जा पैसा। खाना परसि दीना, लगाई दीना, आवत जा हाथ पाँव धोए के, खा जावा अपन। चल बिटिया चल, हाली से चल दिया, पैसा वैसा रखी ले, चलो खाना वाना खा। बनवारी तुम जलेबी लेबी खाई ले, जौन हमार बिटिया लाई है। अच्छा चपरियाइन ई सब, जौन रुपया रहे वहू मांगी लीन, अब इनका दहेजव लइके दिए के परी, नेगा चार। ये हमारी अम्मा ना मानी ना, कुछ न कुछ तो गरु चीज लइके देवाई हमारी बहिनी का। चलो भैया, झुमकी उमकी बनवाई दिहा, हार वार बनवाई दिहा सोने का बादी मइहाँ। ना ज्यादा तो कुछ फ्रिज व्रिज दई दिहा, पानी वानी पिए कहीं हमार लड़िका मांगा करत ही कि मामा खिया फ्रिज मंगवाई दिया, फ्रिज मंगवाई दिया। तो भैया एक ठे फ्रिज दई दिहा, एक ठे जौन है कि सोने का हार हमका खातिन दई दिहा, झुमकी दई दिहा। ना हुआ तो अपने जौन है कि बहनोई खातिन, अपने जीजा खातिन एक ठे पैंट शर्ट दई दिहा, सन्नाटा के घड़ी एक ठे उनका दई दिहा, बहुत प्रसंग है। और जौन है कि लड़िकन बच्चन खातिन, हमारे आठों लड़िकन खातिन अपन आठ जोड़ी कपड़ा लई दिहा, बस होइगा, इससे ज्यादा हम मंगबे ना करब। हमारी बिटिया कतनी समझदार है, ज्यादा नहीं मांगत, और बिटिया हुए तो मार लइके लूट लेती। देखे तो बहिनी होरी, बतावा भला तो ना मांगी लिहिन, बहिना समझदार हैं, लुटइहैं, घर लुटइहैं हमारी बूढ़ा। चल बिटिया आजा, हाथ गोड़ धोए के खाना वाना खाई लिया। चली तो हमहू नहीं मोटकी बरबराई, एक तो वैसे पारा हाई होइगा होई, एक नेगो चार सुनी के। चला अब सबका बनाई खवाई दी ना, बनाई खवाई के जल्दी से मेकअप वेकअप कई ले, रंग लगाई ले, रंग लगाए के यहाँ जौन ललकैया साड़ी पहिने, जौन उतार के बदल के यहाँ जौन धारी हन चेंज कर ले बढ़िया झमकौआ साड़ी। हमार भैया वनाथ होई, हमार महतारी वनाथ होई। वैसे कह दीने रहे कि सबेरे नाई जाबे, लेकिन का करी, हमारी नंद वंद आई गई, अब बियार होई नहीं गई। कई बजे जाबे तो कई बजे पहुँचबे। अरे भौजी, ए भौजी। का बच्ची, अब बनाई खवाई दीना तुमका, अब आराम करो, रिट करो, हमहू जाई अपने नैहरे होए बहिनी। अरे अम्मा, तो कैसे, तो कुरिया मइहाँ जाए के पहुड़ी गई रहे। अरे बिटिया, अब आई है तो आज कहिया तो नींदो तो नहीं आवत, हम कहें देखी माँ बिटिया कहाँ का गई है, तो तोहू उठ के चली आई, थोड़ी देर हमरे साथे बैठ के बोली बतलाई ले, नहीं तो पाहुन कहत कि अबे लइके लौटी जाबे। ये अम्मा, एक बात कहे के रहा। का या बिटिया, बोलू ना, सकुचा ना, तोर घर दुआर आई। ये अम्मा, यह जौन भौजी के साड़ी नहीं रखी, यह नीचे जौन रखी ललकईवा, यह झमकौआ वाली, इका हमका देवाई दे। अरे बिटिया, इमा कौन बड़ी बात है, देखा बे देवाए दई। मोटकी, ए पतोहिया, पतोहिया रे। का है सासू अम्मा, बोला। ए पतोहिया, अरे लाली लिपस्टिक के नीचे रखी दे शीशा वीसा, तो फिर एक बात करे खाए। बता सासू अम्मा, रखी दी ने, कौनी बात करे का? हे पतोहिया, तोरे लगे और साड़ी धोती हैं? साड़ी धोती? मने हम समझे नहीं, साड़ी धोती तो हमरे लगे कई ठई हैं, लेकिन ये जब लायन हबे, इका तो फॉल वॉल तैयार करवाए न, ब्लाउज ला सिलवाए के रक्षाबंधन में पहिरे का, अउ तो सब हम पहिरी आई, लेकिन ये हवे कुंवारी आए। बस, बस, यह तो पूछे न करा, हाँ, ये एको दई पहिरे नहीं ना बाई। नहीं, नहीं सासू अम्मा, अबे कहाँ पहिरे न बाई, नहीं तो लाई, वही दिन खरीद के लाए रक्षाबंधन में पहिरे खातिर। तो या कही तरह ना पतोहिया कि हमार बिटिया चंपिया कहत कि अम्मा यह साड़ी भौजी के बहुत नीक लागत, इका देवाई दियो, तो इका दई दे तो दूसर पहिर ले जाओ, नौरी धरी हुए, वही का पहिर के चली जा अपने नैहरिया। वाह री सासू अम्मा, शरम त न लागत होई काहे मइहाँ? दैया दुखन पहिया लड़ी झगड़ के एक ठे साड़ी पायन खरीदे, अपने मन से अधू से पैसा मांग के, तब दई दई नंद कइहाँ। जत्ती पहिरी ओढ़ी आई सब जत्ती हमरे पास धारी है। उनका अपने नैहरे सब पहिर के एक एक दो दो बार जाए चुके ना। और यह कुंवारी साड़ी कोरी रही कि यह पहिर के जाबे रक्षाबंधन मइहाँ, तब इनका दई दई। इतना इतना दहेज मांगी लिहिनी है राखी का बंधवाई, वो तक का मुआई तो का दई दई, अपन साड़ी तक का दई दई। अब यहाँ ना छाड़ी है। देखो, हम जतना कहे वतना सुनो, ई साड़ी हमरी बिटिया का दई दे, मतलब दई दे, और दूसर ऊसर पहिर के चली जा। वतनी दिया से हम साइकिल लिए खड़े बाहर दरवाजे बनाई थे, का जानी का करत है मोटकी। देख नहीं लिया तू, तुम्हारी महतारी का करवाए रही। का करवाए रही बताइए कुछ साफ साफ की कहानी बुझावत ही। कहती है, वह अरे तब कहत अम्मा तब देवाई दे, दई दे चंपिया कइहाँ। दूसर पहिले तोरे पास धोती साड़िन के कमी है? हम दूसर त ना पहिनबै, जान लिहो। यह साड़ी लइके आना है कि कोरी पहिरी, आ दूसर सब पहिरी ओढ़ी आई, बार बार वह नैहरे अपने पहिरी के जाइत है। वहाँ सब हमें सखिया सहेलरी अइहैं, का कहिहैं, देखिहैं तो कहिहैं इनके पास कौनो साड़ी धोती नहीं, वह बार बार पहिरी ओढ़ी पहिरी के अउती हैं। हम कही तो मोटकी दे दे, नहीं बहन पाई जाइए तो हमसे मंगरी दो मंगरी। ए बूढ़ा, बताए दे, हम द्याब ना साड़ी, हम पहिर के तो यही जाब। अब या तो दुई जनी सास पतोह है लड़ी लिया, और चला खुआ चलो। का करी तुम्हारी महतरिया वहाँ के अड़ंगा लगाई दिहिन, जब हमका नैहरे जाए के होन, जब ई बीच में टांग अड़ाई देती हैं, कौनो न कौनो। आ ई जौनी दांत फाड़ी रही एक जनी चंपा बहिनी, ई तो और आए के आगी लगाई देती हैं। अरे भौजी, हम का कहा, हम तो यह कहेन कि यह साड़ी चाहिए, हमका प्रसंग आएगा तो वह कह दीना अम्मा से। अब अम्मा नहीं मानी रही, कहत हम देवाइन के रहबे, तो हम का करी, रहे दे अम्मा। नहीं बिटिया, तो टेंशन ना ले, तो इका तो हम देवाइन के रहबे। हम ना द्याब, ना द्याब, ना द्याब। अच्छा तो ठीक है, दोनों सास पतोह है लड़ी लियो, लड़ी गुथी के आया जाए, हम जाए जाए साइकिल पर बैठी है ना, जब तुम लड़ी हुए घाय हुए तो आयो। अब चली जा बुढ़न चौहिया से, हमका पहिरे दियो साड़ी धोती, जौन दिए के रहा दान दहेज दिया जा तुम अपनी बिटिया के, हम मिनहा नहीं करी थे, अपने बेटवा से देवा, लेकिन ये साड़ी हम अपनी खातिर खरीदी के लाने, आ त्योहारी पहिया खैया से ना करत जा, हम आने पहिनबै, आ हमका खैया से नहीं नीक लागत, हमका सूधे जाए दियो अपने नैहरे। तो पहिर के देखा, पहिर के देखा तो तोइका हम बताई फिर। ओए सासू अम्मा जा, रक्षाबंधनवा के दिन मुंगरी मरिहा। आँखें आँखें चोट लाग जाए तो फिर नीक ना होई। आज हमका मइके जाए दिया अपने नहीं सूधे। तो पाई जाई, अब प्रसाद पाई जाई हमसे, नहीं साड़ी दे दे हमारी बिटिया का। ना द्याब बूढ़ा, ना द्याब हम। अरे मोरी मैया, बुढ़िया ये आँखी वाँखी फोड़ डारी से हमारी। अब तोरी एक आधी और रखी दे, हम कही तो हमार जतनी बात कहा करी मान जावा करो। आउ दे दे प्रसाद। अरे माई मैया, आँखी आँखी फोड़ डारी से हमार बुढ़िया। हमार बुढ़िया आज रक्षाबंधन के दिन का देश खाई हंसो। लिया, यहाँ बाकी रहि गा रहा है सास पतोहन का। हम जानित रहन कौनो न कौनो कला दिखावे वाली हैं। यही खातिर मोटका कहित रहन सूधे धोती दे दिया। हमार महतारी का मन ही ना। फोड़ फाड़ डारी से आँखी। अब चलो रक्षाबंधन में यहाँ फुटही आँखी लइके। दे दिया तो सूधे का ना हुआ तय। अरे दूसर धोती पहिर ले तू। हमार बहिनीवा का रोज रोज आवत है। तबहु हैजा कटाओ अपने महतारिन के तई बतलात हो। हमारी तरफदारी थोड़े करिहा तुम। ले ले तो एक और ले ले मोटकी। अब बहिना ना उठाए के दिया है धोती। नहीं बहिनी, ले लिया, ले लिया बहिनी चंपा, ले लिया अपन धोती ले लिया। अच्छा, हम दूसरा पहिर लिया अब। अरे वाह, कतनी नीक साड़ी है। यह पहिले से दे दिया तो मोटका, तो यह नौबत ना होते तुम्हारी। अब जाओ, यह फुटही आँखी लइके अपने नैहरे। चलो, एक अपने बैग में रखी लई अम्मा, हमहू बिदा बिदाई लई। जा भौजी, तुमहू रक्षाबंधन करियाओ। हे भगवान, ये बीत के नंद केहू का ना मिले। मरवाए, पिटवाए, कुटवाए के कहती रक्षाबंधन करियाओ। देख लिया बहिनी होरी, देख लिया भैया बाबू लोग, हमारे सास का, हमारे नंद का, कौन कला दिखाए हैं। हमार मनसेधू हैजा काठा, खड़े खड़े खाली मोबाइल खड़ा है। जा, जा हम दुआरे, अब हम तुम्हारे पंचन के बीच में कुछ नहीं बोली। आऊ का तुमसे सिफारिश बे करी हैजा कटाऊ, जा दुआरे बैठो जाए। चल बिटिया चल, धोती ओती धर चले, आ तो इका चाउर आटा दाली जौन जौन कहू, खटाई मिर्चा उर्चा जौन जौन कहू बांध दई चले, चल। हाँ अम्मा चलो, चाउर और दई दे चले, गेहूं दई दे चले, आ थोड़ा जौन है कि उड़द के दाल दई दे चले। चली चिरैया विरैया काटी लई, रंग वंग तो लगाई लई, आँखी फूट फाटी है तो जाबे तो है रक्षाबंधन बांधे, बार रक्षाबंधन हुआ है। दई दे पहला मैं साड़ी तो दई दे दे, नौबती न उतरे। है दैया, माँ छछरात है, आँखी माँ पिरात है। रक्षाबंधन के दिन बुढ़िया, बुढ़िया ये बड़ी चंटी चंडालिन डाइनी है। होई से समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का, हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे मोटकी चल, तोरे भैया का फोन आएगा। चलो हैजा कटाऊ चलो, यही तना फूटी आँखी लइके। आज तो तुम्हारा बेइज्जती कराई दिन पे नैहरे में तौ, जौन बड़ा स्वागत सम्मान करावा करत है ना, तुम्हारा स्वागत करवाई चले। हम खड़े खड़े पिटवायो है। चलू अच्छा, एमा हम का करी, कही तो रहन दई दे धोती साड़ी, तोहू तो वही तन के जिद्दी पाड़ी है। ना द्याब, ना द्याब, ना द्याब लगाए रट्टा। चलू, ला अच्छा हम तिनी को दवाई ववाई लाके लगाई दई, आँखी वाँखी ठीक होइ जाए तो चली सो। अब का आँखी ठीक होइ जाए, बहिन जाए के बेरी है, का संझा का जाबई? चलो, रुक जा, अच्छा रंग तो लगाई ले, लिपस्टिक विपस्टिक लगाई ले तो चली। देख लिया, फुटही आँखी में का रंग चढ़ा, लिपस्टिक चढ़ी, मेकअप ना छूटी, भले आँखी फूटी जाए। बहिनी होरी, आप लोगन के रक्षाबंधन कही बीत बीते, आप लोग जरूर कमेंट बॉक्स में कमेंट करी के बताएं, हम आते ही बीत बीते बहिनी। बाकी भैया बहिनी होरे, जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो सब्सक्राइब जरूर कर लिए। मेहनत लागत बहिनी होरी वीडियो बनाए, और लाइक कर दिए, प्यारा प्यारा कमेंट कर दिए। हम तो आज जौन है कि रंग में भंग कर दीन, बढ़िया हर्ष उल्लास के साथ सोचे ना कि बढ़िया झमकौआ साड़ी पहिर के जाबे, झमकौआ साड़ी के पीछे आज कचड़ा होइगा हमार तो। अच्छा चल भैया बहिनी उनसे बतलाई ली, जल्दी चल नहीं ब्यार होइ जइहैं। चलो चली थे। तो जैसा कि भैया बहिनी होरे काल्हि वाले वीडियो में हम कहेन ना कि जौन जौन भैया बहिनी जौन है कि कमेंट करिहैं उनके नाव लीन जइहैं। तो बहिनी होरे कमेंट के आपन आपन नाव सब जने देखत जाओ। और सबसे पहिले कमेंट करिन है संतोष मिश्रा भैया, लिखिन है जय हिंद जय भारत मोटका जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है और हमार झंडा तिरंगा की इमोजी दीन है। तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका, और आपका कमेंट भी पिन कर दिया गया रहे। अगला कमेंट करिन है हमरे मोहद कलाम भैया, लिखिन है कि जबरदस्त स्टोरी जीजी, और झंडा तिरंगा की इमोजी दीन है। तो भैया मोहद कलाम भैया बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। अगला कमेंट करिन है मोनी गुप्ता बहिनी, लिखिन है जय हिंद जय भारत, नाइस वीडियो मोटका जीजी। तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही बहिनी सुषमा प्रधान नाम से है, तो लिखिन है जय हिंद जय भारत। बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट करे रही बहिनी ममता तिवारी बहिनी है, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, लिखिन है जय हिंद जय भारत। अगला कमेंट करे रहे सरोज धीरज भैया, लिखिन है जय हिंद जय भारत। आपका भी भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो अगला कमेंट रहा भाई लाल यादव भैया का, लिखिन है मोटका जीजी बहुत अच्छा लगा था, तोहार मोटका जीजी बहुत अच्छा लगा 15 अगस्त वाला गाना, 15 अगस्त मनाओ तो बहुत अच्छा लगा। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भाई लाल यादव भैया। अगला कमेंट करे रहे भैया आनंद वर्मा के नाम से आईडी है, लिखे रहे जय हिंद जय भारत। भैया आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है उमा ऑफिशियल गीत के नाम से है आईडी, तो बहिनी कमेंट करे रही जय हिंद जय भारत। बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट बहिनी है सरस्वती देवी बहिनी का, लिखिन है जय हिंद जय भारत। बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट रानी गुप्ता ऑफिशियल के नाम से आईडी है, लिखिन है और आप सब बहुत सुंदर लग रही हो, गाना भी मस्त है। तो भैया बहुत बहुत बहिनी आपका दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सुमन तिवारी बहिनी का, झंडा वाली इमोजी दीन है, तो बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आरबी शर्मा भैया का है, लिखिन है so cute and very nice video। तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है फुसू कुलदीप के नाम से आईडी है, लिखिन है बहुत प्यारा है जीजी, जय हिंद जय भारत। आपका भी भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट में नाव नहीं है, जो भी भैया बहिनी है, लिखिन है जय हिंद जय भारत मोटका जीजी। तो बहिनी आपका भी बहुत बहुत भैया जो भी हैं बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है देवी बख्श सिंह के नाम से आईडी है, लिखिन है जय हिंद। तो भैया जय हिंद जय भारत, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अर्चना देवी बहिनी है, लिखिन है जय हिंद जय भारत मोटका जीजी, आप सब बहुत ही सुंदर लग रही हो। आपका भी बहुत बहुत दिल से बहिनी धन्यवाद। अगला कमेंट है सुमन फिल्म के नाम से आईडी है, लिखिन है बहुत सही, जय हिंद जय भारत जय माता दी। बहुत बहुत दिल से धन्यवाद सुमन बहिनी। अगला कमेंट है हमरे संजय कुमार भैया हैं, लिखिन है दीदी आप बहुत बढ़िया वीडियो बनाती हो, यह आपने बिल्कुल सही कहा, औरतों के बारे में बताएं। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है क्विक रेसिपी के नाम से आईडी है, तो लिखिन है बड़की जीजी आप चारों लोगों को 15 अगस्त की हार्दिक शुभकामनाएं और जय भारत और जय माता की। अनीता श्रीवास्तव है, प्रयागराज से है बहिनी। आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गुरु घंटाल नाम से आईडी है, लिखिन है भारत माता की जय। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है प्रियांश यादव भैया का, लिखिन है बहुत अच्छा लगा, 26 जनवरी को पूरे देश में महिलाओं की छुट्टी, पुरुष खाना बनाएंगे। सही कहे भैया आप बिल्कुल, बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रियांश भैया आपका। अगला कमेंट है हमरी सबिता मौर्य बहिनी का, लिखिन है आपकी वीडियो देखते हैं, मुझे बहुत अच्छा लगता है। हाँ बहिनी आप तो रोज कमेंट करती हो, बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट है हमरी अंजलि तिवारी बहिनी अयोध्या से है, लिखिन है जय हिंद जय भारत। यहू बहिनी हमें कमेंट रोज करती हैं, आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है किशन शर्मा नाम से आईडी है, लिखिन है बहुत बढ़िया वीडियो ललका मोटका दखिनहा, आप लोगों ने बहुत अच्छा गाना गाया और दखिनहा जीजी ने गाया, मुझे बहुत अच्छा लगा। आपका भी भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है, लिखिन है जय नेपाल एंड इंडिया, बहुत खूब लाजवाब वीडियो बड़की जीजी। नाम नहीं ना भैया हैं, जो भी बहिनी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है शॉर्ट जिंक के नाम से आईडी, लिखिन है नाइस वीडियो मोटका जीजी और जय हिंद जय भारत। भैया बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगला कमेंट है आरबी शर्मा भैया का, लिखिन है हेलो और जय, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है मीनू देवी जौन है बहिनी का, लिखिन है जय हिंद जय भारत माता की। बहुत सुंदर वीडियो मोटका ललका दखिनहा जीजी, मजा आ गया आप लोग का गीत सुनकर। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद मीनू देवी बहिनी। अगला कमेंट है अजीत प्रो गेमिंग के नाम से आईडी है भैया की, तो लिखना है कि वीडियो अच्छा है और लाइक करता हूँ, कमेंट करता हूँ। भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मनीषा कुमारी बहिनी का, लिखना है जय हिंद जय भारत। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है हीरा श्रीवास्तव भैया का, लिखना है जय हिंद जय भारत। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है, नाम नहीं समझ में आ रहा भैया का, और लिखना है जय हिंद जय भारत वंदे मातरम। भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट में जो भी भैया बहिनी है, नाव नहीं है एमा, लिखना है जय हिंद जय भारत। बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राधे राधे नाम की आईडी से है, लिखना है जय हिंद और जय, बहुत सारी हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अनीता देवी बहिनी का, लिखना है कि जय हिंद जय भारत। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अजय कुमार भैया आईडी से है, रोज कमेंट करती हैं बहिनी, लिखना है जय हिंद जय भारत। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट में फिर नाव नहीं है, जो भी है बहिनी भैया, लिखना है जय हिंद। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राजकुमारी बहिनी का, लिखना है वेरी नाइस। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है नीतू पांडे बहिनी का, लिखना है जय हिंद। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आयु यादव भैया का, लिखना है कि जय हिंद जय भारत। भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है आशा श्रीवास्तव भैया का, लिखना है जय हिंद जय भारत। भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगले कमेंट में फिर से नाव नहीं है, लिखना है जय हिंद जय भारत। जो भी भैया बहिनी है, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है एमके यादव भैया का, लिखना है जय हिंद जय भारत। भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कोमल गुप्ता बहिनी का, लिखना है जय हिंद जय भारत। आपका भी बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है गौरव कुमार भैया का, लिखना है जय हिंद जय भारत। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है मोनू दीक्षित भैया का, लिखना है जय हिंद। भैया, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राहुल भैया हैं, लिखना है जय हिंद जय भारत, सबका हमारी ओर से, बहुत मजा आए गवा। तो भैया, बहुत बहुत दिल से आपका धन्यवाद। अगले कमेंट में जो भी भैया बहिनी है, नाव नहीं है, तो ये जय हिंद जय भारत लिखना है, तो आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है ईजर ग्लासेस नाम से आईडी से है, लिखना है जय हिंद जय भारत मोटका जीजी। आपका भी भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सरोज धीरज बहिनी का, लिखना है, हार्ट वाली इमोजी दीना, तो बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है विभा पांडे बहिनी का, लिखना है बहुत बहुत बढ़िया वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अन्नू शर्मा बहिनी का, लिखना है बहुत खूबसूरत लग रही हो तीनों लोग। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कोई भी नाम के नाम से आईडी है, तो लिखना है हैप्पी इंडिपेंडेंस डे। तो बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखना है कि आज का वीडियो अच्छा है। बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगले कमेंट में फिर से नाव नहीं है और झंडा तिरंगा वाली इमोजी दीना है, भैया है जो भी बहिनी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है हमारी संजू पांडे बहिनी का, लिखना है हैप्पी इंडिपेंडेंस डे जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। बेबी कैसी है, कमेंट बॉक्स में जरूर बताए बहिनी। और बहुत खूब सारा बेबी का प्यार और बहुत खूब सारा आशीर्वाद और मुबारक हो बहिनी, और जल्दी से पार्टी कराओ बहिनी। अगला कमेंट है नीतू राजपूत बहिनी का, लिखना है कि बहुत अच्छी हो सब लोग। बहुत बहुत दिल से धन्यवाद नीतू बहिनी आपका। अगले कमेंट में फिर से नाम नहीं ना बहिनी या भैया जो भी हैं, लिखना है बहुत सुंदर है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आप लोगन का। अगला कमेंट है सीबू शेख भैया का, लिखना है आप सब बहुत क्यूट हो, जय हिंद। भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहिनी है हमका लागत, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रेखा गौतम के नाम से आईडी है, लिखना है 15 अगस्त की ढेर सारी शुभकामनाएं आप सभी लोगों को, और आप सभी लोगों का गाना बहुत ही प्यारा है। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, रेखा बहिनी आपका। अगला कमेंट है एनिमी नाम से आईडी है, लिखना है जय हिंद जय भारत। भैया, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट बिट्टी के नाम से आईडी है, लिखना है जय हिंद जय भारत। बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सोना मोनी राज के नाम से आईडी है, लिखना है 15 जय हिंद। बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखना है कि आरबीएल टीम को मेरी तरफ से हैप्पी इंडिपेंडेंस डे। तो संध्या बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मानसी शर्मा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सोनम राज बहिनी का लिखिन है बहुत अच्छा, हार्ट वाली इमोजी दिन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है रश्मि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत बहुत ही अच्छा वीडियो जीजी, आप सबने अपने गांव में रैली निकाली और तीनों अच्छे देशभक्ति गीत वाले गाए, देशभक्ति वाले गीत सुनाए कि मन खुश कर दिया। और सुपर वीडियो जीजी, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम। रश्मि श्रीवास्तव बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है बहिनी आपका। अगला कमेंट है दीपांशी शर्मा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दिन है, तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है पूनम के नाम से आईडी, हार्ट वाली इमोजी दिन है, बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट आसाराम नाम से आईडी है, जय भीम जय हिंद भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है जय हिंद जय भारत बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है उषा शुक्ला बहिनी का, लिखिन है कि भारत माता की जय, भारत वर्ष की जय, वंदे मातरम। बहुत लंबा कमेंट है बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद और कमेंट बहुत अच्छा है। अब बहिनी टाइम नहीं है इतना लंबा कमेंट पढ़े का, ये लिए थोड़ा शॉर्टकट में कमेंट पढ़ दीन है बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है मुकेश भैया का, लिखिन है जय हिंद जय भारत मोटका जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया। अगला कमेंट है अनीता कनौजिया बहिनी का, हार्ट वाली इमोजी दीन है बहिनी, आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जन्नत भैया का, जौन लिखिन है आप सब बहुत प्यारी हो और जय हिंद जय भारत। भैया हैं जो भी बहिनी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, जन्नत बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगले कमेंट में कोई नाम नहीं ना है, लेकिन झंडा वाली इमोजी दिन है, तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है फिर से जन्नत बहिनी का, लिखिन है ये दिन सब एक साथ मनाते हैं और हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब एक साथ खुशी मनाते हैं, सबसे अच्छा यही दिन है। हाँ बहिनी सही कहे, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अनुराग भैया का, लिखिन है नाइस वीडियो मोटका जी चाची, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बेटा आपका। अगला कमेंट है मालती वर्मा बहिनी का, झंडा वाली इमोजी दिन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद मालती बहिनी। अगला कमेंट है सिंह नाम से आईडी है, हार्ट वाली इमोजी दिन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट कंचन लता बहिनी है, लिखिन है जय हिंद जय भारत बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है यामिनी बहिनी का, यामिनी बहिनी लिखिन है कि गाना बहुत अच्छा बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है नाव नहीं है, लिखिन है जय हिंद मोटका जीजी, आपका वीडियो बहुत अच्छा लगा, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है राठौर सिंह भैया, लिखिन है जय हिंद लव मोटका जीजी, आप बहुत क्यूट हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है संध्या बहिनी, लिखिन है बहुत सुंदर वीडियो बनाया है और संध्या ज्ञानपुर से हैं बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है मनीषा कुमारी बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है अंकित बॉय भैया का, लिखिन है जय हिंद जय भारत, आप लोगों का वीडियो बहुत अच्छा लगा, गाना भी उनको बहुत अच्छा लगा है। सुनीता देवी हैं, आप लोगों का कार्टून बहुत अच्छा लगता है। सुनीता बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है बागेश्वर नाम के आईडी से है, लिखिन है कि शुद्ध हिंदी कॉमेडी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रूपा सोनी के नाम से, दिल्ली से हैं बहिनी, लिखिन है कि ललका और बड़का, छोटका और मटका सब लोगों ने बहुत अच्छा गाना गाया, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा बहिनी का, लिखिन है विशाल वर्मा, मनीषा वर्मा और अयोध्या से हैं बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, रोज कमेंट करती हैं, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सविता तिवारी बहिनी का, लिखिन है मैं सविता तिवारी मुंबई महाराष्ट्र से और मोटका जीजी बहुत सुंदर वीडियो है और लिखिन है कि स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है संजय रावत भैया का, झंडा वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है सुनील यादव भैया का, हंसे वाली प्यार वाली इमोजी दीन है भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शिवम गुप्ता भैया का, लिखिन है जय हिंद जय भारत पुष्पा गुप्ता बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है द्रौपदी विश्वकर्मा बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर, बहुत सुंदर, आप तीनों अच्छी लग रही हैं, बहुत अच्छी लग रही हैं और लिखिन है इसी तरह साड़ी में और द्रौपदी श्रीवास्तव एमपी से हैं बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है मोहित कुमार भैया का, लिखिन है ओके, बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है शिल्पा शर्मा बहिनी का, लिखिन है हैप्पी इंडिपेंडेंस डे दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है भैया करे रहे हैं टप्पू भैया, लिखिन है कि Happy Independence Day all of you। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया आपका। अगला कमेंट है, लिखिन है हेलो दीदी, आपसे हेल्प चाहिए प्लीज दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, आपसे मैं बात जरूर करूंगी। अगला कमेंट है शीतल बहिनी का, लिखिन है आप लोग इंडिपेंडेंस डे की बहुत ढेर सारी शुभकामनाएं बहिनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है बहिनी का, लिखिन है गांधी का चरखा नहीं, अशोक का चरखा है यह। हाँ बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। तो नाम नहीं है ये कमेंट मा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है जन्नत रवि ब्लॉग, लिखिन है I love my India। बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है आप सभी बहुत सुंदर लग रही हैं, आप सभी को और स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है ममता तिवारी बहिनी का, लिखिन है लड्डू मुझे भी खाना है। आ जाओ बहिनी लड्डू खाए, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगले कमेंट मा नाव नहीं दिख रहा है, बहिनी है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। तो बहिनी होरी, वीडियो बहुत लंबी होइ रही, यही के साथ बहिनी होरी दिया जाओ इजाजत। कमेंट मा नाम तो बहिनी अबे बहुत रहि चुके हैं, और कल वाली वीडियो मा बहिनी भैया होरी नाम बहुत आ चुके हैं, तो वीडियो बहुत ज्यादा लंबी होइ रही है। और फिर कल की वीडियो मा अगर टाइम मिली तो सबके नाम लीन जाइए। बाकी जौन भैया बहिनी व्यूअर के नाम रहि गए हुए, प्लीज दिल से माफी मांगित है, माफ कर दियो आप लोग, बहुत वीडियो लंबी होइ रही है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, दिया जाए इजाजत। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा।